आही रे मोरी मइया, एतना बढ़िया बढ़िया कपड़ा। अरे एका पहिर के त गर्मी न लागत होए। आई हाँ, चारी वरिया से खुला बाटे, त बढ़िया हवा बयार त लगती नहीं होए। अरे ए ललकी! हाँ? अरे ए दखिनाही, दौड़िया रे, दौड़िया, दौड़िया, एक ठो चीज देखाई। का बा जीजी, का बा? अरे का देखावती है बड़की जीजी, का देखावती है? अरे हिया देखो ललकी, हिया देखो। देखा था केतना मस्त मस्त कपड़ा बा। हाँ तो बड़की जीजी, अरे जीजी, ऐसे कपड़ा तो खाली हीरोइन पहिरा थिन। ललका भतार काटो, हीरोइन कहूँ से बन के आवा थिन, वो नहीं पहिर सका थिन ऐसे कपड़ा। अरे नाही बड़की जिज्जी, ई मॉडल हुए मॉडल। देखत ना यहाँ केतनी बड़ी गाड़ी खड़ी बा ओकरे लगा। अरे जिज्जी, इनके सबके लगे बहुत रुपया रहत है, हम मोबाइलिया में देखे रहेन है। फुरै रे दखिनाही। हाँ और का बड़की जिज्जी, झूठ नाय बोलत है। जे मॉडल बन जात है बड़की जिज्जी, ओकरे लगे बहुत रुपया होइ जात है। अच्छा, फुरै रे दखिनाही। हाँ बड़की जिज्जी, लेकिन दखिनाही, ई तो बड़ी सुंदर बा रे। आई हाँ, तब्बे तो मॉडल बनी बा। अरे नाही बड़की जिज्जी, ये मेहररुआ अपनन सबकी खान तो रहा थिन। जवन सुंदर देखाती है ना, मेकअप के कमाल हुए, मेकअप के। अब्बे तोहरो खूब बढ़िया मेकअप कई दी ना, तो कौनो हीरोइन से कम ना लगबो, आ ना कौनो मॉडल से। फुरै रे दखिनाही। और का बड़की जिज्जी, लेकिन का रे दखिनाही, कैसे बना थिन सब मॉडल? अरे बड़की जिज्जी, बढ़िया बढ़िया मॉडलिंग वाला कपड़ा पहिने फैशनी, अब फोटो खिंचाए खिंचाए जौन मॉडलिंग करत है उन्हीं सबके लगे भेज दिए। आ जब नीक लागे ना तो वैसे तुमका मॉडल बनाए देइहैं। अब तो हम मॉडल बनब जरूर। हे बड़की जिज्जी, हमहू बनब मॉडल। आ जब तोहरे दुइ जनी बनबू तो हम काव करब हियाँ घरा में, हमहू चलब मॉडल बने। हाँ रे दखिनाही, मॉडल बनी जावा जाए बढ़िया हीरोइनियन खान। अख बड़का बड़का गाड़ी महकी आवा जाए, बैठ के एसी लागी रहे, अब बढ़िया गाना बजावा जाए राजा हिंदुस्तानी वाला। परदेसी परदेसी जाना नहीं, हो जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। अरे बड़की जीजी चुपाई मारे रहा, नाहीं तो बुढ़िया सुनि ले ना, त मॉडल ना, फटीचर बनाई दे, फटीचर मार मार के तीनों जनी का। आई भग तू दखिनहा बहिनी, हमरे खुशी के ठिकाना नाहीं ना है, नहीं तो बुढ़िया ना टुढ़िया। बूढ़ा टूढ़ा का हम डराई थी। बुढ़िया तो यह मन कहा था, मट्टी के तेल छोड़ के फूंक दी, बरी जाए। अरे बड़की जिज्जी, दखिनहा भतार काटो। का बड़की जिज्जी, सही तो कहा थी। बुढ़िया भतार काटी के मारा कुछ करे मिला था, हरदम पीछे परी रहा था। बनवारी की जाति मजबूर है, नहीं तो इनका बुढ़ियो का ना उठाए के लेके जाए तो ही अयोध्या तीरे बैठाए आई थी। वहीं भजन गौतिन बैठ के। हाँ, नहीं तो बहिनी, सांसत कई देहे बा बुढ़िया, सांसत जीव कई। अरे बड़की जीजी, पिछवा देखा, पिछवा। का पिछवा देखी रे ललकी भतार काटी? का बाघ वाघ खड़ा बा हमरे पिछवा? अरे बड़की जीजी, एक दाईं देख लिया। का वा देख ली का? लिया, देख लिया थे। मटकना भतार काटो हथियो, हमका मट्टी के तेल डाल के फूंकबू? अरे नाही अम्मा, हम तुहका नाय कहती रहन है। गदइहो अपने काने ना सुने होई त कहतू। आवे दिया आज बनवरिया दहिजरक पूत का, बहुत जौन अपने खपड़ी चढ़ाए हैं तुहका ना, आज उनके एक्को करम बाकी ना लगाउब। बनवारी के नानी आए हैं हमका मट्टी के तेल से फूंके। टहा लेबू त तो रहती ना तुहका मटकना, त काव करा, दिन भर यह रमझल्ला लगाए रहत हू। भागिन जाए मटकना, जाए कौनो टहली बूत करा, नहीं तब तहर भद्दरा उतार लेब हम। यही मटकनी के साथे इन्हनो भतार काटिन बर्बाद होइ जाती हैं। जा बहिनी, मारती हैं, अघुआए देती हैं तीनों मिला। राम दे बहिनी, सब जनी कहती होइहैं कि बुढ़िया बड़ी खूंसत बिया, लेकिन बहिनी हमरे पतोहियन का कला अबही जनतू ना है तोहरे सब जनी। जबले हूँस हूँस लगावा ना इन्हन के जीव का, तबले कौनो काम करती ना है। बहुत मगर मस्ती बा इन्हन के। बतावा, हम हुआँ खेते में जोंधरी रखावत हई, आ इनके तीनों जनी हियाँ रमझल्ला मचाए हैं। टहली बूते कौनो फिकिरी नाय, गोरू बछरू कौनो परवाह है नाय। जा तोरी मेहरारून का भला हुए, का जनी कहाँ कहाँ से आई के हमरे पाले पड़ गई। देख तो रे दखिनाही, गई बुढ़िया। अरे बड़की जीजी, जाती बिया, जाती बिया। गई जीजी, गई बुढ़िया, गई। अरे मोरी मैया, जीव बचा दादा। अच्छा चला, तीनों जनी चली जल्दी से बाजारे, और जल्दी से बढ़िया फैशनी फैशनी कपड़ा खरीद लावा जाए, मॉडलिंग वाला। हाँ जीजी, हाँ जल्दी चला, नहीं तो बुढ़िया आए जाए जोंधरिया रखाई के ना, तो अपने सबका सतगति कह दे, सतगति। हाँ चला चला, फिर हाली हाली चला। अरे जीजी, पैसा वैसा लेबू कि नहीं? अरे हम पैसा वैसा लाई लिहन रे ललकी। अरे ललकी दखिनाही, आओ हाली हाली। अरे अब जीजी चलते तो है, कहाँ गिरी परी भला? हाँ रे दखिनाही, जीजी सही कहती है, हाली हाली चला, कपड़ा वपड़ा खरीद के भागी आवा जाए बुढ़िया के आवे के पहिले। बूढ़ा कहिन चला टहली करा, और तीनों जनी निकल परेन बजारे। गजब बेचारी बुढ़िया। अरे दखिनाही, बेचारी बेचारी नाई है बूढ़ा, अपन तांडव जहिया शुरू करिहैं ना, वहिया होश पैंतरे लाग जाए अपने सबके। अरे होए, जहिया लागे तहिया देखा जाए। अबहीं जी लिया आजादी से। अरे हइये बा बहिनी, न बूढ़ा हाली से मरिहैं, न आजादी मिले। अरे कहा नाय बा बहिनी, जबले रहे जीव, और तबले सुख से जीव। अरे बड़की जिज्जी। अरे हाँ बहिनी, 4 दिन का जिंदगी बा, त खुशी खुशी जी लिए कि हुआँ चला टेंशन लिए दुनिया भर के। जीने के हैं 4 दिन हो, बाकी है बेकार दिन हो। जाए, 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 एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए। एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए। अरे जिज्जी, चले रहा, नाही त देर होई जाए ना, त जान लिया का होए। हाँ रे दखिनाही, हाँ, चल, चलो जल्दी, जल्दी। अरे चली आवा बड़की जिज्जी, चली आवा, बहुत बड़ी दुकान बा। अरे ललका जिज्जी, हियाँ त बहुत फैशनी फैशनी कपड़ा बा। अरे ललकी, हमार त अँखिए चौंधियाए लाग, एतना चमकील चमकील शीशा लाग बा दादा। अरे दखिनाही, इ त बड़ा ठंडा लाग रे हियाँ। बहरवा त मारे गर्मी के रहाई से नाई रही, लेकिन यहमा हलते भरन त जियरा जुड़ाए गा जुड़ाए। अवे, अवे, अवे बैठ के जुड़ा लिया जाए आधा घंटा, त फिर वही लगे खरीदा जाए कपड़ा उपड़ा, है नहीं तो। अरे बड़की जिज्जी, हियाँ ना बैठा। अरे मोरी मैया, अबे भगाए देइहैं दुकनिया मा से। कौने दहिजरा क पूत के औकात बा, जौन हमका भगाए दे? कपड़ा खरीदे आए है कि हुआँ तमाशा? जैसे लागत बा हम फालतू घूमे आए है हियाँ। हाँ त बड़की जिज्जी, कपड़ा खरीदे आए हो त कपड़ा खरीदा। राही में बैठ जाबू त दुकनिया वाले बोलिहैं, देखत नहीं है 24 घंटा कपड़ा खरीदे वाले मनई आवा जावा करता है। अरे जिज्जी उठा, नहीं त बड़ी बेइज्जती होइ जाए। चला अब वही चौराहा पे बैठ के सुहतायु, गरम गरम चाट खाए लिहु, जलेबी खाए लिहु, फुलकी खाए लिहु। हाँ, वही खावा जाए और वही सुहतावा जाए। हाँ रे ललकी, एकदम सही बात कहे वही के। अच्छा चल, चल, चल खरीद लिया जाए। अरे बड़की जिज्जी, वहिरिया कहाँ जाती है? तब कौनी वारी चले के बा रे ललकी? अरे जिज्जी, यहरिया चला, यहरिया समनवा। हाँ, यही वरिया त खूब बढ़िया बढ़िया डिजाइन डिजाइनदार कपड़ा बा, फैशनी फैशनी। हाँ, हाँ, चला तीनों जनी नापी नापी खरीद लिया जाए अपने अपने मन के। अरे ललकी, हियाँ कपड़वा कैसे नपबी रे इतना मनई के बीचे में? अरे बड़की जिज्जी, कमरा रहत है अलग से, ड्रेसिंग रूम। अच्छा, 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 तो आवा दोनों मिला, आवा, आवा, जल्दी आवा। का रे दखिनाही, देखु तो नीक लागत है हम। अरे जिज्जी, तू तो एकदम कैटरीना कैफ लागती है। फुरे रे दखिनाही। अरे दखिनाही, तहूँ तो एकदम शिल्पा शेट्टी लागत है, शिल्पा शेट्टी। राम धे ललका जिज्जी। हाँ रे दखिनाही, सही कहती बा ललकी, एकदम शिल्पा शेट्टी लागत है तहीं तो। अरे ललकी, तहीं तो हमरे सबसे ज्यादा सुंदरी लागत है, जैसे एकदम श्री देवी। हाय रे मोरी मैया, सही कहती है ललका जिज्जी। लिया ले, यहमा झूठ बोले वाली कौन बात बा, है नहीं तो। अरे सही में श्री देवी लागत है रे ललकी, एकदम सही में, जैसे फिर से जिंदा होइ गए हुए श्री देवी। अच्छा जिज्जी, चला, चला बदल के पैक वैक कर लिया जाए कपड़वा और चली घरे। यह दशा देखा यार के। अरे जब इतना स्टैंडर्ड कपड़ा खरीदे है तो एका पहिर के चलब घरे कि हियाँ ओका निकाल के चलब? आही रे मोरी मैया, हे बड़की जिज्जी, बुढ़िया देखे तो काव कहे दादा। अरे बड़की जिज्जी, डंडा लेके खदेरिहैं बूढ़ा तीनों जनी का, इहो जान लिहु। अरे भगतू ललका बहिनी, बूढ़ा चीन्ही न पइहैं तो खदेरिहैं काव? हाँ बड़की जिज्जी, एकदम सही कहती है, बूढ़ा तो चीन्ही न पइहैं। लेकिन बड़की जिज्जी, गौवा महकी चलबू तो गौवा के मनइवे देखिहैं तो काव कहिहैं दादा? अरे दखिनाही, टेंशन ना ले, गौवा के मनइवे न चीन्ही पइहैं। अच्छा तो फिर चला जल्दी घरे, जौने बूढ़ा जबले खेते से पहुँचे ओकरे पहले अपने सब पहुँच जाई। हाँ हाँ, चला चला, अब निकला जल्दी से। हाँ चला जिज्जी, बहुत मजा आवत बा ई कपड़वा में, गर्मी उर्मी तो एकदम लागती नाई ना। हाँ सही कहत है रे ललकी, उ साड़ी वाड़ी लपेटे रहा एकदम सांस फूलत है। अरे हमें देखा केतना आराम मिलत बा। अच्छा चला जिज्जी, बतलाई बाद में, है नहीं तो। अरे जिज्जी, हमरी जान बूढ़ा अबहीं आई नाय है इन खेतवा से। चला बढ़िया भवा, अच्छा भवा कि बुढ़िया आई नाय ना अबहीं, नहीं तो सामत ही आ जात तीनों जनी के दादा। लेकिन हे बड़की जिज्जी, जल्दी जल्दी चला, ये आपन आपन बाना बदल लिया। नाहीं त बूढ़ा अउतिन होइहैं, होइ गे बा जून आवे वाली। बक दखिनाही, तहीं त झूठा डेरा करत ही हरदम बुढ़िया का। लउ तू निकर तू मोबाइलवा, एक आध दुइ पोज फोटो खींच तू। नहीं हमरो खींच तो एक आध ठो। अरे राम हो, केतना हम रखाई, 1 घंटा की ताईं चली आई थी, ओतनी देर में हाली जइहैं उछिन्नी गाड़े, अब खाई खुई के निकल जइहैं, नास कई दिहिन, नास कई दिहिन हमार कुल भुट्टवा। एक तो हमरे नानी जवनी है तीनों जनी, इनके तीनों जनी घरहिन में टहली नाय वराती। अरे एक ठो मटकी जवनी बा हमरे मटकी, गदैया वो यही घरहिन में बैठी रहत है, ना कुछ करे के ना धरे का, नाय कहत कि लाओ जाई, भुट्टवा रखवाई ली। मटकी, ए मटकी, निकर बहिरे। अहि रे मोरी मैया, अब का करी रे दखिनाही, कैसे बोली? ललकी, ए ललकी। आहि रे मोरी मैया, अब का करी भगवान? दखिनाही, ए दखिनाही। अरे दादा रे दादा, इ तो बुढ़िया वसरी वसरी सबका बलावती बा। अब का होए बड़की जीजी? अरे कहाँ मरी गई भतार काटियो? खटिया निकर गए तीनों जनी के। ए, चिल्लुआवत यहाँ बूढ़ पुरनिया का। रह जा, रह जा, हमहीं नाई जात है घरा में। आहि रे मोरी मैया, एन्हन भतार काटिन कई दिया खा। ई कवन पहिरावा पहिरी पहिरी निकरी है? आहि रे मोरी मैया रे, अरे बड़की जीजी अब का होई? जा भतार काटियो, मरबू गौवा भरे में हमार नकिया कटाए देबू, बिना नकिया कटाए बिना छोड़बू ना तीनों जनी। देखती है बहिनी, इनके तीनों जनी के दशा, इतनी उमर हमार बीत गए, ससुरे में बहिने कहियो सलवारो सूट नाई पहिरन है। ये भतार काटिन जींस पैंट चढ़ाए हैं, जींस पैंट। अरे ई मटकी जवन बा मटकी, इहे कुल का बौरुआई देहे बा। अपना तो बर्बादे भई बाटे, साथे साथे ललकियो दखिनाही के बर्बाद कई दियत बा। रुकी रहा, रुकी रहा बनवरिया के बलाई, तब तुहका कचरे। हाँ, तब्बे तू दुरुस्त होबू। बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा, हियाँ आओ जल्दी। आवा देखा, देखा तहार नानी कवन बाना बनाए हैं। अरे का रे माई, मार गुहार लगाए है? देखा यह मटकनी के, देखा, देखा, भतार काटो हीरोइन बन के आए हैं। अरे अम्मा, ई फुरै मटकिया, हमें तो विश्वास ही नाहीं होत बा। उछिन्नी गाड़ू, तुमका देखात नाई ना, चश्मा लगवावे परे हमरी खान। मटकिन त हुए। अरे अम्मा, ई त एकदम करिश्मा कपूर लागत बा। यतनी हैंडसम हमार मेहररुआ बा। अरे अब बनवारी भैया, बड़की भौजी हीरोइन बन गइन का? अरे हिया देखा, ललका भौजी, दखिनहा भौजी, ए तीनों जनी हीरोइन बन गइन का? अरे आ बनवारी भैया, तोहरे घरे पिक्चर के शूटिंग होती बा का? अरे हमें काहे ना बताया भैया? अरे ये देखा, अमरपाली आया है का? हाँ, कि भौजी हमहू के पिक्चरिया में भर्ती कइ लिया, तुम तो अकेला हीरोइन बन गए हो, हमें बतौबो ना आए की हो। अरे कम से कम गुंडे के रोल दे दिए कौनो। रह जा, तुहका भगवती माई पकड़ पकड़ लिए। ई हमार बेटउआ जौन बा दहिजरा का पूत, इहो मेहरी का गुलाम बा। रह जा, तोहरे सबके हम बताई थी। बुढ़ऊ काटू आया है हीरोइन देखे। ले, ले बुढ़ऊ देखा हीरोइन, ले देखा हीरोइन बुढ़ऊ, ले देखा, ले, ले। अरे मोरी मैया हो, अरे ना मारा, ना मारा। अरे बनवारी भैया, अरे बनवारी भैया, माई के रोका, हमार अँखिया अँखिया फोड़ डराइन। अरे मोरी मैया, अरे अम्मा ना मार रे, हम आई। अरे सुखवा तोहन के जाती हम मार खाए थई।